गई, पहुँच गई बड़की जीजी, बड़की जीजी करत करत। का होए ललका बहिनी, आवो। का करत हो बड़की जीजी? अरे कुछ नाई बहिनी, बैठा हुई। अरे का बे हो ललका बहिनी, बड़ा जोरी जोरी चिल्लात रही हो, का बात है? अब मोबाइलिया हथवा में कहाँ लइके टहरत हुई? अरे जीजी, कहूँ नाई हो, वैसे लिहे रहन, लइके चली आएन। का बे बड़की जीजी, मुँहा कैसे बनाए है हो? का बताई बहिनी, हमार कुछ खाए का मन करत है, अब हम कैसे कही कि हमें बनाई के दई दियावी? का जीजी, का खाए का मन करत है? कहे कौनो फायदा बा, बताओ तब कही। अरे जीजी, बताई देबू तो ठीक रही। का बे बड़की जीजी, आजकल हमें क्यों नाई पूछत हो कि कैसे ही कैसे नाई? अरे दखिनहा बहिनी, का पूछी? काहे जीजी, नाई पूछ सकत हो का? अच्छा हे जीजी, बताओ का तोहार खाए का मना करत है? हमार मना करत है ना, ब्रेड पकौड़ा बनवाई अपने पतोहिया से और गरमे गरम खाई चाय बनाई के। अरे जीजी, बनवाऊ तो हमरे तो जैसे जान दे मुँह में पानी वानी आई के, बहुत हमरो मन करत है खाए के। यह देखो व्यवस्था हमार नाई लगा, अपन पहिले लगावे लागी। हे जीजी, हमहू खवायो हो बनाई के। ये दुलहिन, दुलहिन हो, तनी बहरवा निकरो ई। क्या हुआ मम्मी जी? ये दुलहिन हुए कहत रहे ना, तनी ब्रेड पकौड़ा और चाय बनाई के ले, तो गरम गरम खावा जात। ललके दखिनहा खाई ले, हमहू खाई लेब, तुहू खाई लिहो। देखिए मम्मी, ये सब मैं नहीं कर सकती, आप खुद ही बना के खा लीजिए, ठीक है? मेरे पास टाइम नहीं है। इतना सारा वक्त कौन बर्बाद करेगा? मैं नहीं कर पाऊंगी, मैं जा रही हूँ कुछ काम करने, ठीक है? अब मत बुलाइएगा मम्मी जी। ए, काल के लवंडी आई हुई हमें सिखावे कि टाइम नहीं बर्बाद कर पाई, मने दिना भर वही बनौता खात बीत जात रही, और चार दिन के आए हुए तो कहती हम नहीं टाइम बर्बाद कर पाई। हमरो बूढ़ा रहीन, हमरे लोग कहियो जुबान नहीं भारत रहीन। ये ललकी दखिनहा यही पूछ लियो, समझ में आए? तू ये पतोह बन के आई हो, हमें झिनकू आज उनका बताइए ने, मतलब जौन मेरा लइके आए हैं, मेहरारू ऐसे लावे के चाहिए, वो चुद्दुर है वो, तू हमार बेइज्जती करवावती हो चारों तरफ। आई रे दादा, बड़की जीजी, ये सब पतोह लायो दादा। जाओ दुलहिन, ये सब नाई करे के चाही। मने अपने सास से केहू ऐसे बोला था तोहरे घतन ऐंठ के, मने इज्जत करो, सास हुए जौन कहे बनाए दियो बच्चा। छोटी चाची और मझली चाची, आप लोग ना हमें मत सिखाएं, हम सीख कर आए हैं, ठीक है, दिल्ली से। अब आप लोग खुद ही सीखें क्या करना है और क्या नहीं। चुपचाप बैठ रहें, बीच में टांग ना लड़ाएं, नहीं तो बहुत बुरा हो जाएगा बस। का जीजी, मेर पतोह पायो दादा, ई तो ललका जीजी के कुछ नाई समझिस, हमहू के नाई समझिस, तुहू के नाई समझिस दादा, आज तक हम नाई लड़ेनी ऐसे मेर। बड़ी आई हैं समझाने वाली, बड़ी समझती थी, ऐसे लग रहा है बहुत पाक साफ थी पहले से, झगड़ा वगड़ा करती ही नहीं थी, इनके पास मुंह ही नहीं है बोलने के लिए। हाय रे मोरी मैया हो, किस्मतिया फूट गए, हमरे लड़का गई है। ई कैसन पतोहिया लेके आए न दादा हो। मम्मी जी, क्या नाटक बना रही हो यार, यही सब करोगी? हे, हमरे नजरे के सामने से हटी जाए, इतनी इज्जत बात तोहार बताई दीथन। हो देखो, हम अकेले रहेन, कुछ ना कुछ बनाई खावा करत रहेन। ये आइन तो कहत बना के खा लियो, पता नहीं कहाँ से छांटा आइन है। चुप रहो जीजी, चुप रहो, जाए दो। अच्छा। हे जीजी, कुछ ना बोला हो, हम तोहरे खातिर बिहान बनाई के ले आइब अपने घर से, खाई लिहो। हाँ, हाँ, खा लीजिएगा सब लोग, जाइए।